पूजनवा कइला तुलसी के, मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। पूजनवा कइला तुलसी के, मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। रिद्धि सिद्धि तुलसी पुजली पउली बरवा गणपति के। रिद्धि सिद्धि तुलसी पुजली पउली बरवा गणपति के। वनहु के मिलि गइल, वनहु के मिलि गइल, गणलोक के राज हो पूजनवा कइला तुलसी के। वनहु के मिलि गइल, वनहु के मिलि गइल, गणलोक के राज हो पूजनवा कइला तुलसी के। मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। पूजनवा कइला तुलसी के। मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। पूजनवा कइला तुलसी के, मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। मिलिहैं भगवान हो सुमिरनवा कइला तुलसी के। अब भवानी परे जाए बहिनी, रोज घरे रहा जात रहा तो घामे नाई निकरत रहा। अब आज आए है धान काटे तो जवन जोर चिर्री घाम निकरा बा कि एकदम सही नाई जात बा। सही कहत हया ललका जीजी, ये भगवान एकदम अत्ति मचाई दिहे हैं। हाँ, नाही तो। आई हाँ बहिनी, देह जरी जात है और कुछु नाई। है नाही तो। एक तो भूखी पियासी है हमरे सब नीरा जली, करवा चौथ के बरत। ऊपर से बूढ़ा हंसिया थमाई दिहिन सबेरहिन, जा धान काटे। बतावा बहिनी, ऐसे केहू के सासु करथिन कि पतोह करवा चौथ भूखी रहे, उनसे धान कटावे? लेकिन हमार बुढ़िया हमरे सबसे धान कटवावत बिया। 4 बजत रही बहिनी, बुढ़िया गए और खटिया उल्टी दिहिस, उठाई दिहिस हमका, कहिस लिया हंसिया और जाए के धान काटा। राम जाने बहिनी, रिस तो इतना तेज हमरे लागी रही, इतनी जोर पितकुआ पे लागी रही, यह मना कहत रहा, यही हंसिया वाला बुढ़िया गटइये काट ली। लेकिन काव करी, आज करवा चौथ ही हुए, पूजा उजा करे के बा, बुढ़िया के धोती वोती चढ़ावे के बा, वही के मारा हम कहा रहाई दिया। करवा चौथ रहा, बची गई बहिनी, ना आज बूढ़ा गई रही काम से। हे दखिनाही, चल वकिया करपी और काटा जाए, तब के भाग चला जाए घरे। एकाध करपी का ललका जीजी, हम तो यही लागे जात हई। हाँ, के यही घामे मरे? ये तो नीरा जली उपासी है, यह नाई ना कि घामे में घमान रहा, पियासी लाग रहे तो पानी पी लेबै। और का रे दखिनाही, इतना काट दिया गा जाना बहुत होई गवा। अहे बहिनी, आज हमार भैया आई है अब्बे करवा चौथ के सामान लइके। हमार माई सबेरवे फोन किहे रही। अरे ललका जीजी, भले याद देवायो, हमारो भैया आज आई है सामान लइके, कहाँ पहुँचाए पाइन हमार माई। हमार माई कहती रही कि हफ्ता 10 दिन के पहिले कुल सामान पहुँचवाई देबे, लेकिन हमार भैया चला गए रहे सूरत, हमारी ताई साड़ी खरीदे, त कहिन कि आवे दिया भैया का सड़िया वड़िया ले आवे तो वही लागे पहुँचाई कुल सामानवा, करौआ रउआ, चिउरा उरा त कहिया न कुटाई लेहे रहिन ही। हे, कलिहा हमारा माई फोन किहे रही, कहत रही कि बहिनी दुई बोझ सहादा काटि के और पहुँचवाई दे है मशीनी पे धान वान पीट के। आ चिउरा अब्बे संझा कुटाई के आई जाए, आधी बोरिया चिउरा और चौरो पिसाई देहे रहिन, कहत रहिन आटा वाटा पिसाई धई दे है चौरे के। और 5-6 किलो चाउर बांधी देहे है, लावा भुजाई देहे है, और लाई मंगाई देहे है, गट्टी मंगाई देहे है, रेवड़ी मंगाई देहे है, और करवा खरीद के लाग धई लेहे है। मने कुल सामान जुहाए लेहे रही, बस कहत रही कि बहिनी उहे तोहार बिलौजवा नाई सिया बाटे, आज सी उठे त बिहान पहुँचाउब। त बिलौजा उलौजा वहीं से सियाई के मंगावती है ललका जीजी। अब का करी बहिनी, आजे करवा चौथिया हुए, आजे सामान आए तो कब हम बिलौजवा सियाए पाउब? एक मारा अपने माई से कहि दिहने वहीं बिलौज उलाउज सियाए दिहु। हमार नपवा जानत हिन हमार भौजी, ओनही सियत हिन बिलौजवा। चला भले किहे हउ ललका जीजी, वैसे तो हमहू कहन अपने माई से, हमरे बगलिया जौन हईन हमरे काकी, ओनहू ब्लाउज सियत हिन, ओनही से हम सियाई थी, बड़ा फिटिंग का ब्लाउज सियत हिन। हमहू कहन माई वहीं सियाई दियो, हियाँ कहाँ हम जाबे सियावे, हमरा कुल सी उई के एकदम फिट होई के कुल आए सामान। हे बहिनी आवा चली भाग चली, नाहीं अब्बे भैया वैया अइहैं तो अपने सब रहबे न करब, तो समनवा के ले। और का ललका जीजी, चला भाग चली घरे, नाहीं अब्बे भैया वैया अइहैं तो कहिहैं हो देखा, हमरे सब इतनी दूर से आयन सामान लइके, तो इनके सब जनी धान काटे गए हैं। तो बड़की जीजी, हमरे सब जात हई घरे, तुहू चलबू कि वहीं कटबू? अरे जिज्जी, आज हमार भैया अइहैं करवा चौथ के सामान लइके, हम जाबे, अब ना काटब धान फान। अरे तोहार भैया अइहैं त बूढ़ा घरा हई ना, अबे बतउबे करिहैं आइके। बूढ़ा के कवन भरोसा जिज्जी, आवे बतावे कि ना आवे बतावे। बूढ़ा का आसा हम ना रहब, हम जात हई घरे। चलू रे दखिनाही, चलबी कि हम जाई? अरे नाही ललका जिज्जी, हमहू चलबै हो, देखा, निभागी यहाँ, हम चली धान काटी। आवा हो जिज्जी, चली घरे, अब बिहान आवा जाए त काटा जाए। अरे दखिनाही, का जिज्जी के बलावत है? कवन कहीं उनके नैहरे से केहू आवत बा सामान लइके, उनका कहि दिया यहीं काटा, अपने सब चली। कहो जिज्जी, कटबू, हमरे सब जाई? हाँ बहिनी, काटब हइये, हमही सबसे ज्यादा खाबे करी थी, त हमही कटबे करब ज्यादा। खात हू तो हइये मोटका, ई तो बतिया सही हुए, लेकिन अब कहि दिया त चिढ़ जाबू। चला तो हुआ तो चला जिज्जी, ना तू आपन हिस्सा काटा, आ हमरे सब आपन हिस्सा बिहान काट लियब। चला हो ललका जिज्जी, ई घाम हमसे सही ना जात बाय। चला ललका जिज्जी, अपने सब भाग चली, अब बड़की जिज्जी यहीं काटे अकेले। और का रे दखिनाही, मोटका खात ही चार चार थरिया अकेले, त कटिहे हइये। हम तो कहत हई का करे जाबे करिहे बड़की जिज्जी, कवन कही इनके नैहरे से केहू आवत बाय। अब अपने सबके भैया आवत है, तो अपने सबके जाना जरूरी बाय ना। और का, चल अपने सब चुप्पे में निकल चली, बड़की जिज्जी यहीं काटे। कल्ले कल्ले सरक चला ललका जिज्जी, बड़की जिज्जी जूमी यहीं काटे में। अरे हमरी मैया, हो देखा ललकी दखिनाही के, एनहन त चुप्पे में निकरि लिहिन। बतावा बहिनी, दूनो जनी खसक लिहिन, अब हम अकेले धान काटी। जाती है भाई जाए, उनके दूनो जनी के भैया आवत है आज करवा चौथ के सामान लइके। हमरे नैहरे से केहू आवारा ही नाई ना, त का हम जाई? कहिए से हमहू सोचत रहन कि करवा चौथ ही आए त हमहू करवा चौथ भूखब, लेकिन हमरे नैहरे से केहू कुछ लइके अउतइ नाई ना, त का हम भूखी रही? का बताई बहिनी, ये सूरज भगवान एकदम से कोपि गवाया है। हैं? कि दखिनाही गइन और जोरे से चमकाई लागे। का भगवान, हमका यही भूजी डरैया है या का कि भसम कई दिया बा आज? तब्बे मनबा। भवानी परे जाए बहिनी, अबही 9-10 बजत ही बाटे, लेकिन ये सजुअर घाम होई गवा बा कि एकदम सही नाई जात बा। वही दूनो जनी त चली गई बहिनी, जात हई हमहू चली जाब घरे। हाँ, अकेले मन वन नाय लागत बा बहिनी धान वान काटे में। ई भले हमरे नैहरवा से नाय कुछ केहू लइके आवत बा, लेकिन जात हई घरा, कम से कम हमरे देवरनियन खिया से काव काव आवत बा, वका त देखब। हाँ बहिनी, जब अपने नाय ना त दूसरन के देख के बुझारत कैली। जात हई बहिनी, अब्बे हमरे देवरनिया खिया से ओकर भैया लइके अइहे सामान गठरी बांधी बांधी, आपन साड़ी, साया, ब्लाउज, करवा, पायल, बिछुआ, मेकअप के कुल सामान, चिउरा भुजाए के लइहे, लावा। अरे मने बड़ा सामान आवत बहिनी, जाई हमहू देखि ली। अपने नसीब में त हइये नाई न बहिनी, जाई देवरनियन के देख के खुशी मनाई ली। आजू जौ होती मोरी मैया चुनरिया लाई भेजती हो। आजू जौ होती मोरी मैया करौआ लाई भेजती हो। सखी हमहू चौथी बरत राखित करौआ हमहू पूजित हो। हे सखी हमहू चौथी व्रत भूखित करौआ हमहू पूजित हो। अरे बहिनी, हम तौ कही थी सलिया भरे में दुई दाईं करवा चौथी आवे तौ भले रहे। आई हाँ बहिनी, करवा चौथी आवत है तो हमरे पतोहियन के नैहरे से पुरहरे सामान आइ जात है। बहिनी, आधी बोरिया चिउरा कुटाए के आए बा, चाउर आए बा, आधी बोरिया लाई आए बा, चिउरा आए बा, रेवड़ी मिठाई, कोहली मिठाई, अउर बहिनी रसगुल्ला, छियना, काजू कतरी, कलाकंद, कुल आइ बा। बहिनी, सबसे बड़ा फायदा त ई हुआ था कि जौन पतोहिया हरदम हरदम पैसवा मांगत हिन, हमें पैसा दिया, ई खरीदब, वो खरीदब, चुरिया खरीदब, मेकअप का सामान खरीदब, साड़ी खरीदब, वसे छुट्टी मिली जात है। काहे से बहिनी, करवा चौथिया आवत है, त हमरे पतोहिया के अम्मा अम्मा चुरिया, सिंदूर, टिकुली, काजर, बिंदी, लिपस्टिक, अउर साड़ी बढ़िया बढ़िया कुल खरीद खरीद पहुँचवाई दिया थिन। अब बहिनी, ऐसे सलिया भरे में दुई दाईं आवे, त जान लिया हमका त कुछ ना खर्चा करे के पड़े, सब पैसवा हमार बची जाए। पतोहिया खुश, अब बहिनी हमहू खुश। अउर एक बात त बतउबे नाई किहन बहिनी। हमरे तीन पतोह हईन, अउर जब हमार तीनों पतोहिया करवा चौथ भूखी रहथिन ना, त हमका तीन साड़ी मिलत है। अब बहिनी, अगर सलिया भरे में दुई दाईं करवा चौथ मनाई जाए, त सोचा हमें छह साड़ी मिल जाए। ओहो, इहै तो गड़बड़ी बा। सलिया भरे में पंचंगवा बनावे वाले गड़बड़ी कइ दिहिन बहिनी, पंचंगवा बनावे वाले। ई कैलेंडर मा करवा चौथ साल भर मा दुई दाईं रहक रहा जरूर। हमें लागत बा अब कैलेंडरवा हमहिन का छापे के पड़ी। हम अगर कैलेंडर छापब बहिनी त साल भर मा तीन करवा चौथ लगाउब। हाँ, तौने टिबल फायदा हुए बुढ़ियन के। अरे बहिनी, बुढ़ियन के काहे, ससुइयो का हुए, पतोहियो का हुए, चल लिया सबके भले हुए। चला बहिनी, हम तो जानी करवा चौथ आवत बिया, हमार पतोहिया पुरहर रुपया खर्चा करइहैं, लेकिन जान लिया नैहरे से आई गवा, अब कुल खर्चा से छुट्टी मिल गई। आज हमार तीनों पतोहिया भूखी हैं बहिनी, तो खाना पीना बनावे के नाई रहा। हमें बात, हमें नाश्ता पानी मिल जात है थोर बहुत, तने में हमार बिताई जात है। तो हम कहें जब खाना पीना न बनावे के बा, न खाए के बा, तो का करबू तीनों जनी, जा धनवा काटी आवा। पठाई दिहन बहिनी, 4 बजे खदियर दिहन, गई हैं धान काटे तीनों जनी। अब्बे अइहैं, तब नहाइहैं, धोइहैं, पूजा पाठ करिहैं, तब वही लागे बढ़िया बढ़िया बनइहैं। मने दाल वाल भिवाई देहे है, फरा बनाई लेइहैं, जाउर बनाई लेइहैं, रसिया बनाई लेइहैं, खीर बनाई लेइहैं, पूड़ी, पुआ, पकौड़ी, कचौड़ी, कुल आइटम बढ़िया बने बहिनी संझा के। आ सबले पहिले बहिनी हमरेन ताई थरिया निकारत हिन हमार पतोहिया। हाँ। आ पुरहरे रुपयो मिल जात है बहिनी, नियग चार बा। कम से कम बहिनी चाहे 51 चाहे 101 रुपया एक एक पतोह चढ़ावत हिन। आ बाकी त हमरे पतोहिया के नैहरवा से बड़ी बढ़िया बढ़िया साड़ी आई बाटे। ई का जानी हमरी ताई देहे यहाँ बा कई माई। अगर हमें देहे होइहैं, तब एतनी चमक दमक वाली धोती हम कहाँ पहिरी थी? लेकिन बहिनी इनकार ना करब, लाई लियब, लाई लियब और धरिया रहब पेटिया म। हमार बिटिया अइहैं त कल्ले में लगाई दियब। परसैधे दियब बहिनी त हमार पतोहिया भड़क जइहैं, कहिहैं, "तू का दी थी अम्मा, और तू उठाए उठाए अपने बिटिया के दई दिया थी।" का करी बहिनी, बिटियावन की ताई ज्यादा माया रहत है। आ पतोहिया भतार काटिन त वैसे कुल कमइया हमरे बेटउआ के धरतिया है, हे नाही त। भैया हमार नाय आए का? कोहो अम्मा, भैया नाय आवा रहे का? का रे पतोहिया, तहिका धान काटे के पठाए रहन, तै भागी आई। ओ बूढ़ा, 4 बजे से पठाए रही हूँ, 10 बजे ले काटे न और केतना काटी? भूखी पियासी है, वही घाम में डरबू का? अच्छा, अच्छा, चला ठीक बा, कौनो बात ही नाई ना। भूखी पियासी है, चला नहा धोआ, पूजा पाठ करा, और खाना पीना बनावे के तैयारी करा। हम ई पूछत रहे अम्मा कि भैया हमार ना आए रहे, कलिहाँ कहे रही माई हमार सबेरवे जइहैं। अरे हाँ, दखिनाही बतावे के भुलाई गेन, तोर भैया आए रहे हे, वह लाए है एतना सामान धई के गा है। अरे अम्मा, एतना सामान लइके आए रहे हमार भैया? हाँ दखिनाही, ई अगवा जवन धरी बा गठरिया, और डलरिया में कुल सामानवा आए बा, हार, कंगन, और यही बनारसिया सड़िया, और करौना दुई ठू, पितरी करवा दिहे है तोहार माई, ई कुल तोहार होए। अरे अम्मा, हमारा भैया कहे रहे आवे का, ना आए रहे का? अरे ललकी, तोरो भैया आए रहे। उ तोरे बगलिया जौन कुल सामानवा धरा बा, तोरे नैहरवा से आए रहा। देख, एक बोरिया सीधा होए, साड़ी होए, और कुल सामान होए, डलरी वलरी में कइके धरे है। ए, ई है अम्मा? हाँ, हाँ, उहै होए, तोरे नैहरवा से आए रहा कुल। अरे वाह बहिनी, ई तो पुरहरे सामान हमार माई भेज देहे बाय। चला बहिनी, अब चली करवा चौथ पूजे के तैयारी करी, कुल सर सामान आएगा हमरे नैहरे से। त कहो अम्मा, भैया हमार आए रहे, एको आखर बतउबो नाई किहे हमरे सबका, गोहराए लिहे होतिउ, आए गए होइत कम से कम मिली तो लिहे होइत। अरे पतोहिया, हम कहन गए है उ धान काटे, अब्बे जा बलावे, अउबू सब जनी एकाजै हुए, बिना मतलब के धनवा न हमार काटे। वही के मारे हम बलायन नाय। जाय अम्मा, गजब मुला बाटिउ, इतनी दूर से हमार भैया आए रहे हैं और हम मिलायु नाय आयन, का सोचे होइहैं? हम का सोचिहैं का? हम कहन भैया चिउरा नाय कुटाए पाए रहन, उहे गहन सहादा काटे सब जनी। अब्बे लइहैं त पीट के वही लगे मशीनी पहुँचाउब, चिउरा कुटाउब, त अपने बिटिया खिया पहुँचवाउब। जाय अम्मा, तू तो गजब दिमाग लगाए। और का, हम कहन भैया, जैसे तू अपने बहिनी खिया लइके आए है, वैसे हमारा बेटउआ अपने बहिनी खिया लइके जाए। हमहू जुहा जुगतावत है। त कुछ कहिन नाय, कहिन ठीक बा अम्मा, अच्छी बात ही बा। फिर चला गए। चला ठीक बा अम्मा, नाय बलायो हमरे सबका, कौनो बात ही नाय ना। दाना पानी देहे रहे कुछ कि नाय भैया हमरे? दाना पानी कहन तो, कहन भैया बैठा, नाश्ता पानी कइ लिया, पानी वानी पी लिया, चाह वाह बनाई दी पी लिया। त कही नाही अम्मा, का परेशान हुअबू पुरनिया मनई, आ जात है अबे कहूँ दुकान पे चाह वाह पी लिया। आही रे हमरी मैया, गजब है उ अम्मा, बतावा ले, आए रहे घरे, कम से कम एक गिलास पनिया दई दे होतू नलकवा पर से भर के, तू पठाई दी वैसे, कहीं जात है दुकान पे चाह पी लिया तो तू कहू जा। अच्छा नहीं तो। कहन तो भैया बैठा, आज जा ना, अब यही तोहार दीदी उदी मिल लिहा, रतिया भर टिकिया, बिहान फिर जाया। तब कहिन नाही, अबहीं जाए के बा हमरे अकई बड़की दीदी खिया, तो का करी, पकड़ के बांध दी? देखा बहिनी, हमरे दुनो देवरनियन के नैहरे से एतना एतना सामान आए बा। अब अब्बे दुनो जनी भूखी रही हैं। भूखी तो हमहू है बहिनी, लेकिन हमरे नैहरे से कुछ आइन ना, आइन ना। हमार देवरनिया जब पूजा करे लगिहैं, तो वहीं बगली बैठ के हमहू चौथी मैया का मनाए दनाए लियब। हाँ, कह दिया मैया, हमरे ना आटा जुरत बा, हमार वैसे प्रार्थना सुन लिया। चला हो ललका जीजी, अपने सबके नैहरे से कुल सामान आइगा। अब चला हाली हाली नहाए धोए के अगरबत्ती सुलगाए दिया जाए, करवा में पानी भर के धई दिया जाए। ओकरे बाद तिनची समकेरे चूल्हा उल्हा बार दिया जाए। आखिर खाना बनाए में तो टेम लागे। हाँ रे दखिनाही, सही कहत है, आज 3 बजे चूल्हा बार दिया जाए। हमरे दुनो पतोहियन खिया से तो आइ गवा करवा चौथ का कुल सामान, लेकिन बड़की पतोहिया खिया से कुछ ना आवा। उ नाय भूखी बा का? का रे दखिनाही, मोटकी नाय भूखी बा? अरे अम्मा, जौने मनई के बात किहिउ, जब उनके नैहरे से केहू कुछ दियइन वाला नाय ना, कुछ दियबे नाय करत कब्बो, तो का भूखी रही है? तू ही सोचा अम्मा, जब उनके नैहरे से केहू घुघुरी नाय लइके आवत, खिचड़ी नाय लइके आवत, कौनो त्योहारी नाय लइके आवत, करवा चौथ के सामान लइके आए केहू? तू ही सोच लिया अम्मा। और तब और अम्मा, पहिले ई बतावा, न कहिया उनके भैया झाँके आवे, न उनके बाबू कहिया आवे, न उनके भाई भतीज केहू आवे, कहियो केहू देखे आवत है कि जाई देखी हाल चाल ले आई, कैसे है कैसे नहीं? अरे दखिनाही, केहू पुछत्तरई नाई न उनका, का वही देखे। देखती है बहिनी, दुनो देवरान हमार के ताना मारत हईन। आज हमरे नैहर वाले अउते जाते, हमार हाल खबर लेते, तो ये ताना ना मारतीन इनके सब जनी। ए चौथी मैया, नीरजल उपासे हई तोहरी ताई, तू ही रहम कई देती। चौथी मैया कई दा रहमवा हो, चौथी मैया कई दा रहमवा हो, ताना मारे देवरनिया। चौथी मैया कई दा रहमवा हो, ताना मारे देवरनिया। कहिया सुनबू हमारो अरजिया हो, कहिया सुनबू हमारो अरजिया हो, चौथी मैया दिया तू धियनवा। दूर होइहै कहिया मोर विपतिया हो, दूर होइहै कहिया मोर विपतिया हो, करवा मैया दई दा धियनवा। करवा मैया सुनी ला अरजिया हो, ताना मारे देवरनिया। अच्छा हे अम्मा, जैसे हमरे सब गाँव में जाइत हइये नाय, तू कहत हू कि गाँव में ना जा करा, दुलहिन मुलहिन हुआ, केहू घरे जाके नाय चाही। हाँ तो और का, कौनो जरूरी बा गाँव में घूमे का, घर दुआरिया दिए का? अपने घरे टहल बा, अपने घर का टहल देखा, हैं? चार जनी मिली है, चार मेर का बात कहीं करबू, यहीं बिगड़ी जाबू सब जनी। हाँ तो वही तो हम कहत हई अम्मा, हमरे सब तो जाब ना गाँव में, तो एक काम करी अम्मा, चली जाए माली बाबा खिया। माली बाबा खिया? अरे करवा चौथिया में रथ वथ चढ़त है का काली माई के? झालर वालर बांधबा तन है? अरे नाही बूढ़ा, झालर ना बांधब, चली जायु, मने फूल लई लिहियो, और फूले का गजरा लई लिहियो बरवा में लगावे वाला, हमरे सब लगाउब ना आज। अच्छा, गजरा लगाउबू? और का अम्मा, बढ़िया बेला चमेली का उज्जर उज्जर गजरा लइके आयु, जौन महर महर महकत है। हे अम्मा, फूले का हार लई लिहू दू ठी, बढ़िया गुलाबे का, गेंदा का फूले का, बढ़िया मस्त वाला, तोहरे बेटौनू के पहिराउब। अच्छा। आ हे अम्मा, टेंशन ना लिहियो, तोहरो पूजा होए। हाँ, गोड़ वोड़ धरब अम्मा तोहरो, भले नाई रोज धरी ताए गए, मुला करवा चौथिया तो धरबई करब। हाँ अम्मा, जैसे उ बात दूसरी बा कि अपने दोनों जनी में दूसरे तीसरे झोंटा नचौवली होई जात है, गारी गरौज होई जात है, बाकी करवा चौथिया के दिना तो तोहार गोड़वा धरबई करब। हाँ? अरे दुलहिन, हम तो इहे कहब कि करवा चौथिया के चाहे हमार गोड़वा धरा तोहरे दोनों जनी, चाहे ना धरा, हमें कौनो दुख ना होए, लेकिन हमसे बाजा ना करा। हाँ, जब तीसरे चौथे झाउं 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 लगावत हू सब जनी, हमार हमरे बिटियन का एक्को करम बाकी नाई लगाऊ तू, कम से कम ओका बंद कई दिया। अपन नाई देखती बुढ़ंचा, नैहरे से लइके ससुरे ले उतने लागत हिन त वरात नायन के। माई, दादा, भाई, भौजाई, बहिन, मौसी, मौसिया सब पे चढ़ी जात हिन। आ इनका इनके बिटिया कह दिया त इनके बड़ा खाली जात है। चला हो ललका जीजी, चली अपने सब पूजा पाठ के तैयारी करी, खाना पीना के इंतजाम देखी, नाहीं हियाँ खड़ी रहब तो बुढ़िया से आज झगड़े होइ जाए। अरे चुप रहा बहिनी, आज के दिना बचाए लिया, आज करवा चौथ ही हुए। भलहू बिहान सबेरवे बाजी जाए, सोए उठते, कौनो दिक्कत ही नाहीं न जानी। अच्छा भा बहिनी, तू ही निपट लिहू बुढ़िया से, हमार नंबर ही ना आवा, ना हमसे लागी होतिन तब्बे हम करवा चौथियो के ध्यान न करित। चला ललका जीजी, का करे बवाल मचौबू, चला आपन काम देखा, चला कुल सामाना उठाए ले चला हाली से, ना ऐसा ना हुए बुढ़िया लुकवाई लिया काठू, चुप्पे में भेजवाई दिए अपने बिटियावन खिया। सही कहत है ललकी, बुढ़िया तो बुढ़िया है, कहूँ बड़की जीजी न चोराई के मारी लिए एक आध दुई सामान। हाँ ललका जीजी सही कहियो, मोटका के नैहरे से कुछ आई नाई ना, कुछ आँखी से देखे पौबे नाई करतिन कहियो, और चोराई लिया भाई करी है बहिनी। चला चला अपन अपन सामान लुकवावा जल्दी। देखा जीजी तोहार इहे सहूर हमका नीक नाई लागत, खड़ी होई के चुप्पे चुप्पे हमरे सबके बात सुनती है। अरे बहिनी तू सब काव कहियो काव नाई कहियो, हम कुछ सुनबे नाई किहन जानियो। नाही यहाँ खड़ी होई के सुनती है गुपुर गुपुर, कहती है नाई सुनन है। अच्छा हटा बगल हुआ, काव खड़ी होई के लखाती है टुकुर टुकुर, हमरे सामान में टोना लगावती है यू का? अरे ललका जीजी जल्दी ढाका कुल, जल्दी लेके चला घर में धरा, नाई टोना लगाई देइहैं मोटका तो करवा चौथियो न सफल होए। हमारा बहिनी, एक तो सासु करकस ही पाई गए है, दूसरे चपराही जेठानी, हे नाही तो। ले जाई बहिनी, पहिले हम आपन सामान लुकवाई, ना इतना बढ़िया बढ़िया साड़ी वाड़ी देहे हैं हमार अम्मा, कंगन देहे हैं, हार देहे हैं, दू दी ठी करवा देहे हैं, पितरी वाला, माटी वाला, और नियगा चार दई देहे हैं, कुछ ना तो 1000-1200 होबे करे। चूड़ा देहे बा हमार माई, जाई जाई कुल लुकवाई। नैहर से आवै जब डौरवा, डौरवा बड़ा नीक लागेला। नैहर से आवै जब चुनरिया, चुनरिया बड़ी नीक लागेली। नैहर से आवै जब करौआ, करौआ बड़ा नीक लागेला। हे भैया भरा रहै तोहरो भंडार, तो फिरू ऐसे लइके आवा हो। हे भैया भरा रहै तोहरो भंडार, तो फिरू ऐसे लइके आवा हो। चला बहिनी, करवा चौथ पूजा के तैयारी करा जल्दी जल्दी सब जनी। हाँ, का लखतिया टुकुर टुकुर। आ देखे रहा वीडियो आगे, बहुते मजेदार बा। अरे मोरी मैया, ये हरिया कहाँ जाई थी बूढ़ा खपड़िया पे? आ जरा जाए बहिनी, इतना सामान पाई गए है कि हमारे एकदम दिमागवा ही नाई काम करता बा, कौनी वारी जाई, कौनी वारी नाई। अरे मोरी मैया, अरे बहिनी, हमार बूढ़ा घूर घूर लखतिन है। अब हमका देख लेइहैं त एनहु बोली सुनावे लगिहैं। देवरनिया हमार बोली बोल दिहिन बहिनी, आधा जीव हमार वैसे निकल गवा। अगर बूढ़ा बोली मारी देइहैं तब तो जान लिया जिंदा ही ना बचब। लेकिन का करी बहिनी, जब नाई केहू हमरे नैहर से पुछत्तर बा त बोली मारबे करिहैं सब जनी। वो मान के गलती थोड़ा बा। जाए बहिनी, कल्ले कल्ले निकर ली ऐसे, जौने बूढ़ा देखाई ना पावे। बड़की पतोहिया, ए बड़की पतोहिया। अरे मोरी माई रे, बुढ़िया देखी तो ना लिहिस। अरे ए मोटकी पतोहिया, कहाँ भागी है रे? अरे मोरी मैया हो, देख लिही बूढ़ा। अरे बहिनी, अब बयान हो जौने नाई तौने सुनावे लगिहैं। अरे दादा, अब का करी? ला बहिनी, भाग जाई, न बोली सुना बूढ़ा के, न हमरे दुख होए। अरे हे बड़की पतोहिया, हियाँ आ रे, कहाँ भागी है? अरे दादा रे, अब तो जाइन का परे। का बा अम्मा? का रे बड़की पतोहिया, तै ना भूखी है? का अम्मा? अरे इहे करवा चौथिया। भूखी है अम्मा। भूखी है? त तोरे नैहरा से त कुछ अउबे नाई किस, तोर भैया नाई लेके आए कुछ, मने करवा वरवा, इहे जौन साड़ी वाड़ी आवत है गड़मबाई से, तोरे अम्मा नाई पठुआई का? हम जानत रहन बूढ़ा एक ताई बलावती है, जौने चीज के डरात रहन उहे भवा। अब ये नहीं बाकी रही, ये नहीं खूब बेइज्जती कइ लिए। अरे काहे को हरिया मुहा घुमाए ले है मोटकी, पहले हमार बतिया तो सुनबी। सुनावा अम्मा सुनावा, भगवान हमका दुनिया में सुनाइन ताई पठाए ना है, जेकर नंबर आवे ते सुनावे। हम ई कहत हई मोटकी, फुरे तोरे नैहरवा से नाई कुछ आए बा, मने जैसे करवा वरवा भेजवाए हैं तोर माई कि नाई? नाही अम्मा, करवा वरवा कुछ ना आए बा हमरे नैहरे से। अच्छा, अच्छा ई बताओ, धोती वोती धरे है एक्को कि नाई? का पहिर के करउआ पूजबी? धरे है अम्मा, वही रखिया पाए रहन एक ठो, 200 का, 200-250 का धोती बा एक ठो, ब्लाउज सियाए ले है, उहे पहिर के पूज लियब। आ केथू से पूजबू, जब तोहरे लगे करवा नाई ना, पूजा के सामान नाई ना, फल फ्रूट कुछ नाई ना, लावा, रेवड़ी, चिउरा, कुछ जब तोहरे लगे हइये ना, ना केथू से पूजबू? अरे अम्मा, वैसे चंदा माई के देख लियब, अंगुरिया के बिचवा मा के ऐसे गदरिया फैलाए के, आ लोटा में पानी ऐसे अरुआड़ी दिया पाए, होई जाए अरघ ही, और 5 रुपया के बतासा मंगाए ही, कह देबू है खवाए दिहे झिनकू के बप्पा, अपन हमारा बरत पूरा होई जाए। तो बनवारियो नाहीं कुछ लावत वरी तै? नाही अम्मा, कहत रहे पैसा ही नाहीं ना हमरे लगे, जवन रहा तवन खाद वादी डाई दिहन, कुल खतम होइ गवा। दुइ बोरिया यूरिया लाए रहन, डाई लाए रहन, दकाव लाए रहन, दकाव लाए रहन, कुल मार गिनावे लागे, हम कहा रहै दिया, जब कहिया होए तब पूजब। बस अम्मा, पूछी भइउ कि अबहीं कुछ और बाकी बा? काहे का मोटका मार घबरानी है, एकतानी है एकदम। अरे जैसे अम्मा ई कहत है कि इम्तिहानवा खतम होइ गए होए तो जाई भैंसिया के पानी वानी देखाई दी, पियासी होए। राम दे बहिनी, ये हमार मोटकी पतोहिया सीरियस बात ही कहत है, तबो हमरे हँसी लाग जात है। अच्छा जा, जा पानी वानी देखाओ भैंसिया, कोयर वोयर खवाओ, जा। जा बूढ़ा, भगवान तोहार भला करे, करवा चौथ मैया तोहार 10-20 साल उमर और बढ़ाई दिए, कम से कम हमका हमार आज बेइज्जती तो नाहीं किहू। हमार दूनो बेटवा दिल्ली में कमात है, और उन्हन पैसो भेजा करत है अपने मेहरिन के लगे, और जौने नाहीं तौने उन्हन हरदम खरीदा करत हिन। हम देखी थी कभौ साड़ी खरीदे, कभौ झाला, झुमका, पायल, बिछुआ, हरदम तो खरीदत ही रहत हिन। बिसाती आवत बहिनी तो कौनो बिसाती दुआरे से बिना कुछ खरीदवाए लौटते नाहीं हैं, हरदम खरीदते रही हैं सब जनी। और तो और बहिनी, हम चली जाब खेते, ना कहूँ यहाँ बाहर गाँव में हिल डोली जाब, तो चट्टे कपड़ा वाले के बलवाए लेइहैं फोन कइके, और खरीद के साड़ी धई लेइहैं सब जनी। हमार बड़का बेटउआ बहिनी यही खेतिन बारी में करत है, अपन वही जौन धान गेहूँ गन्ना सन्ना बिकत है, जमा रहत है, वही में से अपन खाद पानी लावत है। अब अपने मन से बहिनी कहियो ना कि पैसा निकाल लिए अपने मेहरी तय कुछ खरीद लावे ना, हमसे पूछ ही लेइहैं, अगर हम देबै 1000 देब चाहे 500 देब, उतने में अपने मेहरारू खर्चा पूर कइ दियत हमार बेटवा। इतना संतोखी बा। और यही नाय बहिनी, जैसे हमार बड़का बेटउआ संतोखी बा, वैसे हमार बड़की पतोहियो संतोखी बा। कब्भौ जिद्द नाय करत कि हमें ई चाही, ऊ चाही, जबरदस्ती कहियो नाय करत। अब यह देख लिया बहिनी, आज करवा चौथ ही हुए, लेकिन हमार पतोहिया एक्को दाई सांस नाय लिहिस, न झगड़ा किहिस, न हमसे न हमरे बेटवा से कि हमरी ताई ई लाई दिया, ऊ लाई दिया। संतोख हमारे चौथी मैया के ऊपर विश्वास कइके भूखी बा। तब बतावा बहिनी, जब हमार पतोह एतना संतोख करे बाय, तब सास होई के का हम आन्हर होई गई, हमें नाय जाना चाही? जैसे बहिनी नाय ओकर नैहर काबिल बा, ओकर माई दादा, ओकर भाई नाय पहुँचाइन कुछ, त का हमहू मरि गए हई? हम अबही जिंदा हई बहिनी। कुछ न कुछ जुगाड़ त हम जरूरे करब अपने पतोहिया की ताई। भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना। पुष्प नहीं बन सकते हो तो कांटे बनकर मत रहना। चंदा मामा आरे आवा, पारे आवा, गौवा के किनारे आवा। चंदा मामा आरे आवा, पारे आवा, जल्दी से निकरी आवा, गौवा के किनारे आवा। अरे ललका जिज्जी, चंदा माई निकरे वाला है, चला जल्दी सज बज लिया जाए। हाँ दखिनही, चल जल्दी लहंगा वहंगा पहिरा जाए। हम तो भैया लहंगा ही पहिरब, साड़ी वाड़ी नीक नाय लागत, लहंगा जमत है वीडियो वीडियो बनावे में। और का ललका जिज्जी, हमहू लहंगा ही पहिरब। बिना लहंगा के फैशन अच्छा नहीं लगता, साड़ी सूट दुपट्टा अच्छा नहीं लगता। एक लहंगा चाहिए सजने के लिए, हम लहंगा केतना कुछहू अच्छा नहीं लगता। हमहू के ना नीक लागत रे दखिनही, चल हाली जाली पहिरा जाए लहंगवा। देखा बहिनी, सबके नैहरे से लहंगा आए बा, सब लहंगा वहंगा पहिरी है, सजी है, बजी है। हमरे नैहरे से बहिनी उहे पाए रहन 250 वाली धोती एक ठो उहे बा, चलत हई उहे पहिरी लिए। अब बताई बहिनी, हमरे देवरनियन के नैहरे से एतना एतना सामान आए बा, एतना बढ़िया कुल सज बज के पूजा पाठ करत हई। देख दिया कि हमरे मन में बड़ा कुरियत लागत बा। आज हमरा भैया लइके आते कुल सामान, हमरा माई दादा पठावत होते त केतना नीक रहा। ए चौथी मैया। छत पर बैठल मोटका तौ मैया से अरजा करई, चौथ मैया से अरजा करई हो, मैया आई गवा। आजू मोरी मैया जे हुअती रे मोरे माई रे। करौआ लाई भेजती, चिउरवा लाई भेजती हो, तौ छनवा लाई भेजती हो। 1 किलो बर्फिया तो भेजबे करतीन। आजू मोरी मैया जे हुअती, टिकुलिया लाई भेजती, मुनरिया लाई भेजती, लिपस्टिक लाई भेजती नी हो। अरे माई, काहे तै मरी गए? वो रंग लगाई लगाई ओठ लाल कइ लीथी माई। 10 रुपया वाली ललिया नाई जुआत रे माई। वही ऊपर से भेज दे एक आध डिब्बी तब। बहिनी भौजी मोरी नन्हावई कई बइरन तौ चिउरा काऊ भेजी हई तौ चौरा काऊ भेजी हई हो। अरे मोरे मैया, अब हम कैसे चौथिया पूजी रे मोरे मैया। अरे मोरे मोटकी पतोहिया। अरे अब जिनी रोवा हो मोर मोटकी पतोहिया। तुअरे रोए से हमार घर दुआरवा कुल घहरात बाटै रे मोरे मोटकी। अरे ए हमार मोटकी पतोहिया, तै रोवाउ ना। तोरे नैहरे से नाई सामान आए बा, त ओकर चिंता तै ना कर। हम अबहीं जिंदा है। हाँ, तहार सास अबहीं जिंदा है दुलहिन। तू रोवा ना, तोहार रोब हमसे नाई देखी जात बा। सुना मोरी बहुअर से बहुहर, तू ही नीन कोई बहुहरी हो। बहुहरी हमही तोहरी माई से भौजिया हमही, तोहर भैया हमही, तोहर भौजी हो। बहुहरी लई लिया तुहू करौआ तौ लई लिया चुनरी तौ लई लिया पियरी तौ लई लिया सोरहौ सिंगरवा हो। चला उठाया बा करा तैयरिया तौ सजी बाजी तैयार हुआ हो। दुलहिन सजी बाजी चौथी के सामनवा तौ करावा तू पूजाऊ हो। अरे हमार सासू अम्मा, तुहैं ऐसे सासु पाई के आज हम धन्य होई गएन। का लखत ये दुनो जनी मुँह बाय के टुकुर टुकुर? जा, जल्दी खाना पीना के तैयारी करा। आ एक थरिया में हमरे मोटकी ताई बढ़िया पूड़ी, पकौड़ी, फुलौरी, गोझौरी, हेलुआ, फरा कुल सजाए के धई दिहु। हैं? का तू सब जनी जानत रहू? तोरे सब ना मदद करबू त का बुढ़िया ना मदद करे? हैं? जब बहिनी पतोहिया आपन जिंदगी दांव पे लगाई के घर दुआर संभारत ही है हमार, त हमारा तो कुछ फर्ज बनत है कि नहीं? ठीक बा, वीडियो नीक लाग होए बहिनी तो वीडियो को लाइक